के रखे का। हाँ, ना पिसबा त तुम्हार दादी अम्मा बे आए कि चनचनाई आए। अरे जेठानी जी, इका कहाई दिया, तुम आपन काम करा, लड़िकन का तो काम है हर्जा करावे का। अरे अम्मा, तुम ही झुलाई दिया बा। अब ज्यादा हमार दिमाग ना खराब करा, अपन झुलवा लुआ झूल लिया, लड़िकवन का बोलाए लाओ। झुलाई दिया, झुलाई दिया, रट्टा मारिया तबहिने से। जा बिटिया, अब लड़िका वहीं बोलाए ला जाए। दिमाग खराब करें, दिमाग सबेरा में से। का बूढ़ा, ई नहीं कि चक्की में दई के पिसाई कुटाई लिए, ई तो दुनिया भर का काम बताए रहती। पतोहिया रे! कौन सासू अम्मा, कौन लड्डू लाई आई, बताओ? खा लिहा नानी, धरिया लड्डू खइहैं, बड़ी लड्डू, लड्डू खवावे वाला काम करिहा तो लड्डू बटबै ना। ई का कहतू सासू अम्मा, लड्डू खवावे वाला काम का? अब तुमका नातिन दई दी ना एक उठाई, अउ का चाही तुमका? अरे छोटकी, ए छोटकी, अरे उठ, का भवा? ए छोटकी पतोहिया, ए हमार छोटकी पतोहिया, उठी जा। लागत खुशखबरी आवे वाली है, जौने का हमका इंतजार रहा हवे। हाँ सासू अम्मा, शायद तुम ठीक ही कहे हो। कल से हमार ना मार जीव उकिलात है, हमार खट्टा खाए का मन करत, खटाई अचार खाए का खूब मन करा करत है। त सोचित रहन कि का पता हंसे हुए, लेकिन आज जब चक्कर आए कि गिर गवा, तब लागत हाँ जैसे कुछ हवै। अरे वाह, ई तो बहुत अच्छी खुशखबरी दी है सबेरे सबेरे देवरानी तुम तो। वही तो दई दिहिन मटकाऊ, तुम कब दिए रही खुशखबरी? 10 साल होइ गई खुशखबरी का बनात बनात। दोनों छोटकी पतोहिया हमें फरी फुलाई हैं, लेकिन तुम का जानी कब फरिया फुलाई हो। हे पतोहिया, आज से काम धंधा तोहका करे के कौनो जरूरत नहीं, ठीक है? हाँ, करबे करिया जेका मन होई, अपन खाए पिए का ध्यान रखो। का सासू अम्मा, इनहुन के कुछ है का छोटका के? हाँ, तो का नहीं, तुम्हरे कुछ छोटका के फल फरूट ला ला दियावा करी, खावा करा दुई जनी, आपन आपन ध्यान रखो, ठीक है? अब की पोता मिला के चाहिए हमका पोता। आ मोटका, तुम कान खोल के सुन लियो, पूरा काम धंधा तुम्हरे जिम्मे है, इनसे दुगनन से काम धंधा ना करवाए, जान लियो आज की बात से, ठीक है? कान में ठेठी तो नहीं दिन, सुनाई परत कि नहीं हमारी बात? हाँ सासू अम्मा, हमका सुनाई परत है। तो ठीक, हमरे दूनो पतोहियन के अच्छे से सेवा करियो, काहे से तुम तो दई नहीं सकतू हमका नाती नूता, तो कम से कम हमार दूनो पतोहिया तो फरी फुलाए नहीं। अब की कलई के दुई दी बच्चा होइ जइहैं उनके, आ तुम्हारी सबसे पहिले तुम्हार बियाह भा, सबसे बड़ी बड़कवा हो, लेकिन आज तक का एक नहीं एक की गोदी में यहाँ एक ठे हमरे नाती दई दियो। अरे सासू अम्मा, का करी, अब दवाई पानी करावा है, अब भगवान नहीं दिए रहे तो कौनो बात नहीं सासू अम्मा, हमें देवरानिन कहे, जैसे देवरानिन के जैसे हमारी। कान खोल के सुन लियो, 9 महीना तक का सेवा करो, और 9 महीना तक के अंदर के अंदर तुम नहीं प्रेग्नेंट भई, तब निकाल दियाबे तुमका मोटका घर से, ठीक है? अपने बेटवा का हम दूसर बियाह कर दियाबे, हाँ, जाए जहाँ मन होई, जहाँ रहे जाए। मारी से हमार नाक कटी कराए है, नाक कटी। जहाँ जहाँ टोला मोहल्ला में निकरी तो मनई यहाँ कहत कि बड़की पतोह के कुछ नहीं, बड़की पतोह के कुछ नहीं। तो वही एक निर्बंसिन बनी है, बाकी सब हमारी पतोहिया नीकी दूनो। आ सुन लिया दुई जनी, काम धंधा करे के जरूरत नहीं, जाओ, जा चुप्पे अपने अपने कमरा में यहाँ आराम करो जाए। ठीक है सासू अम्मा, ठीक है सासू अम्मा। हे छोटकी मंझली, कौनो जरूरत नहीं काम धंधा करे के, हम हैं ना, हम सब संभाल लेबे, ठीक है? अब जेठानी जी संभरबे करिहो ना काम। हाँ तो का सासू अम्मा काम बताइन तो काम करइन के परी। अब भाई नहीं तुम उनका लड़का बच्चा दई पाए रही तो कामे धंधे लागती हो ना। अरे मैं देवने देवरानी, ऐसे कैसे बोलते हो? हम तो जैसे तुम्हार लड़िका जैसे आपन लड़िका, हम तो कब अपने पराए मंतरे नहीं करीत। होइहैं का करे, भगवान हमका नहीं दीन तो नहीं दीन, कम से कम तुम्हरे तो दिए रहे। हमका तो बड़ी खुशी भीतरे से कि चलो सेवा करबे, अपने खान मनबे, पलबे, पोसबे। हे जेठानी जी, अपने खान माने के हमरे लड़िकन का कोशिशा ना करे, ठीक है ना? जतना सासू अम्मा काम बताई नी वतना ही करियो। हमरे ज्यादा करीब आवे कोशिश ना करियो, घर का काम धंधा करो। चल रे छोटकी, हम पंचे आराम करी चले। ये हमारी दोनों देवरानी ऐसे नहीं करी, हम कबो सचबो नहीं भयन रहे। पहले उठी बिटिया इनकी दोनों जनी भई तो बहिना हम सेवा करें, डिलीवरी निपटवाएं, सब कुछ करें। आ दूसर फिर प्रेग्नेंट भई तो हम तो भीतरी से बड़ी खुश हन, लेकिन देखा दोनों देवरानिन कहीं कौनी तना बतलाती है। हे भगवान, हमारी सुन लेती आज का तो काहे एक नकदरी नहाते घर मा। अब बता, पूरा घर मा काम धंधा दौड़ दौड़ करी, आ इनके सेवा करी, ऊपर से देखा दोनों कहीं भी बतलाती, अरे राजी खुशी रहे तो नीको लागे भला। ए, हाली हाली लाओ अपन काम कर ले, आज के बाद से सारा काम धंधा हम इनका करे के। का भा बड़कई अम्मा, रोतू काहे? नाही बिटिया, कुछ नहीं, कहाँ रोइत है? के करिहैं हमका दुलार हो, बिना लरिका के माई। के करिहैं हमका दुलार हो, बिना लरिका के माई। लरिका मोरे होती तो अम्मा कह के बोलती, लरिका मोरे होती तो अम्मा कह के बोलती। सासू कहिनी निरबंसी हो, बिना बेटवा के माई। सासू कहिनी निरबंसी हो, बिना लरिका लिया जाए, खाए का मन करा था उन्हीं का, खाए लिया जाए। ठीक है सासू अम्मा, ठीक है, जाइत है बनाए देइत है। ए दादी, ए दादी, बड़की अम्मा सबका चिल्लातू काहे रहतू है? हमार बड़की अम्मा देखा कितना बढ़िया बढ़िया काम करा करत दिन भर। चुप्पे बैठी रहा, नहीं बन बतउबै तुमका। आई बड़ी दादी दादी कहै वाली, हमार नाती आई तो दादी दादी कही। दादी हमके डांटती है, हल्ला करती है। चली तो देखी जाए भला हमरी पतोहियन कहिया। हाँ। कही रे छोटकी, अरे जौने दिन से हम पंचे प्रेग्नेंट भयन है, कतनी सियावा होई रही घर मा। हाँ, नहीं त मंझिलई जेठानी हमरी। अउ का बढ़िया मजा आवत है, जतनी सियावा करावे को सियावा कराई ली अपनी बड़की जेठानी से। अउ का, ये भी का मौका बार बार थोड़े मिली। अउ का, 9 महीना तक का बाईस मौज करावा आराम से। का कही रही दूनो पतोहिया, आराम कही रही हो? हाँ सासू अम्मा, आराम करे बोले तो आराम तो करबई। हाँ, आराम करे रहा अच्छे से। हम 9 महीना तक का सियावा होई त पंचन कई। हमका बढ़िया बढ़िया नाती पोता मिलिहैं। पतोहिया रे, ए बड़की मोटकी, ये मोटा भैंसी तो नहीं सुनत है। सासू अम्मा हमारी पंचन के पीछे पगलाई गई, पगलाई। अरे सासू अम्मा, बस अउतई रहेन, अउतई रहेन, बस पूड़ी आ छोला, आ देखा रायता बढ़िया बनाए के लाए आए ना, दोनों देवरान का हमरे बहुत पसंद है ना। रायता काहे क्यारा बनाए रही? अरे सासू अम्मा, बूंदी क्यारा, बूंदी क्यारा पसंद है ना दोनों देवरानिन का, तो हम वही बूंदी क्यारा बढ़िया खट्टा खट्टा रायता बनाए दीन। हम कहनी ये दिनन में थोड़ा खट्टा वट्टा खाए के ज्यादा मन करत है। पूड़ी बनाए ना, छोला बनाए ना, खाए हम गरम गरम और तल लाई पूड़ी। चला ठीक है, मैं पतोहियन का दे दिया। हले, दुई जने देखा तई खा जा, हम गरम गरम तल लाई जाए। खा लिया, हाली हाली खा लिया, मुंह ना ताकाओ। जा रे मोटकी, जा, तई और तल तल लाया जा पूड़ी। ठीक है सासू अम्मा, हम अबहिन लाइत है। सियावा का टेंशन ना लियो, सियावा तो हम बहुत अच्छे से करबे अपनी देवरानिन का। खा लिया दुई जनी, पेट भर भर के खाया रहा। जाई हाली से एक प्लेट और गरम गरम दे आई जा, अपन दोनों हमार देवरानी खावा करे। का करे का भगवान हमका नहीं दिन तो हमका नहीं दिन, हमें दोनों देवरानी का तो दिहिन ही। हम खूब अपनी मेहनत से खूब सेवा करबै। आखिर यहाँ तो हमार घर परिवार आए। अरे मोरी मैया, सासू अम्मा त गुस्सानी काहे खातिन, नमक अमक त नहीं तेज होइगा। का भा सासू अम्मा, लइके त हम आए त रहन पूड़ी। मोटका, अबहिन तुमका यहाँ थरिया उठा के तुम्हरे मुंह पर मरबै। यतनी देर से बनाई थे, हमार पतोहिया खाए बैठी। अभी नहीं के जल्दी जल्दी लइके आवा प्लेट मा। अरे सासू अम्मा, लाइत त रहे ना, हम कहा ना धीरे धीरे खाती नहीं वही तो उधर लइ जाई। ला वैसे हम लइ जाए तो खाना, आ जा मोटकाऊ, अब कौनो काम धंधा कइ लिया जाए, हरहन के चारा पानी भैंसीवन के डारिया जाए, काम धंधा कइ लिया जाए। लइ जाए अपनी पतोहियन का खवाई जाए। बतावा ता भला, सासू अम्मा तो और, अरे 2 मिनट लेट नहीं भैया, बे तो हम कहन खातिए हैं। ला हाली हाली गोबर फेंकी आई जाए, गोबर फेंकी आई तो भैंसीवा का इठई से उठाए के बांध दई जाए कुरिया तरे। बारिश भैया बूंदी मइहाँ भैंसीवा हियाँ बांधी। इससे तो बड़ा काम पर जात हमका। का रे मोटकी, आय? आखिर का वही दूनो प्रेग्नेंट हैं, तो थोड़ा बहुत काम धंधा कर सकती हैं। दिन भर तो वहीं लागे लपटियान रहत है। हमका पता ही घर में का चलत, हम खाली जब तक बोली तो नहीं, जब तक बोली तो नहीं ना। रहे दे, तोहका कौनो जरूरत नहीं ना काम धंधा पूरा करे का, यहाँ घर भरेन का पूरा बीमार होइ जाई तब। सेवा करे में जुटी देवरानिन का। ए जी, ये भी तो काहे बोलत हूँ? अरे कौनो बात नहीं ना, अब उ दूनो प्रेग्नेंट हैं तो ऐसे कैसे जौन है कि सेवा तो करे इनका परी आखिर। हमका पता है सेवा करे इनका परी। महतरिया हमारी कहीं ना होइहैं जरूर, ई कम नहीं ना महतरिया। का बताई अब इसे हम, अब गुस्सा ही जाइए बहिनी, सासू अम्मा के बारे में बताऊ भाई तो। सासू अम्मा हमार कहीं 9 महीना के अंदर अंदर ना प्रेग्नेंट भई तो भगाई दिया, भगाई। कुछ बात है का? कौनो बात कहिनी अम्मा, बताई दे हमका बहिनी। नहीं, नहीं, कुछ नहीं कहिनी अम्मा, अम्मा कुछ कहती नहीं कब्बो। काम धंधा तो हम तो अपने मन हिन से करी, सोचित कि अब दोनों देवरानी हमारी नहीं ये हालत में यहाँ हमें, अब का उनसे गोबर उठवाई, पानी भरवाई, बासन चौका करवाई, अब झुकी नहीं सकती ज्यादा, अब धीरे धीरे नंगचियाए रहा तो का हुआ जौन है कि उनसे कसक कराई। आखिर कर दियाबे तो छोटी थोड़े होई जाबे। हमका बहिने जाए के अम्मा से बात करे के परी। अम्मा से कुछ कहे ना जी, बताए दी ना हम। आय मोई मैया, हमार मन से अदू चला गवा, महतरिया से कहूँ लड़े न लागे। अब पता नहीं बूढ़ा कहूँ कुछ कही ना दिए, इनसे हमहू को जाए के परी पाछे पाछे। अब कुछ खाए के वाए के मन त नहीं करत है? अरे नहीं सासू अम्मा, खाए के त मन नहीं करत है, मुदा ती अब कसक कही तुमसे। का, कौनो परेशानी है? डॉक्टर के पास लई चली? नहीं सासू अम्मा, डॉक्टर के पास लई जाए के जरूरत ही नहीं। वो का है ना, थोड़ा पाँव जौन है कि पिरात है, तो जेठानी से कह दे तो दबाई देती। हाँ सासू अम्मा, हमारी थोड़ा पिरात तो दबाई देती। कहाँ में तना तो जन के शरम लागत होई। का रे, इमा शरम के कौन बात है? हैं? आखिर दूनो हैं प्रेग्नेंट, तो सेवा तो करें के परी तोरे दुलहिन के। वो तो माई बन नहीं सकी अइया। अम्मा, तुमसे हम 70 दई बताई दीना है, यह उलाहना ना दीन करो। जब हमका कौनो परेशानी नहीं तो तुमका कौनो परेशानी ना हुआ का चाही। देख लिहे रे, हम बताई दीना तोरी अइया कइहाँ, अगर ये 9 महीना के अंदर वह नहीं प्रेग्नेंट भय, फरत फुलात, तो वहिका हम घर से निकाल खेदी बाहर करब, आ दूसर बियाह तोर करब। हमका निर्बंसी घर में नहीं राखे, निर्बंसी। तो ठीक है अम्मा, एक बात हमारी सुन लिया कान खोल के, अगर हमारी मेहरिया का घर से निखारियो तो जान लिहो फिर हमहू निखर जाबे, दूसर बियाह तो हम करबे ना। तो ठीक है रे, हमारी बात कान खोल के सुन ली, अगर तो घर से निकरा तो समझ लिए घर से, जायदाद से, जमीन से बेदखल कर दियाबे, तोर हिस्सा खत्म, आ दोनों तोरे छोटका भईवन का दे दियाबे। अरे मोरी मैया, ई त लड़ाई बढ़तई जात है, बढ़तई जात है। ए, चलाओ ना, जौन है कि खादी पानी डरवाई लिया, चले खेतन मइहाँ। तोहिका मोटकी बताई दीना, ज्यादा काम धंधा करे, कहू का नौकरगिरी करे की जरूरत नहीं ना। अबे हम जिंदा हैं मने। जे हमार बात न मानी ना, वहिका घर से, जायदाद जमीन से आउट कर दियाबे, आउट। जा अपन जौन है कि खेते पाते मइहाँ काम धंधा करा जा, बिना मतलब का बात मा बात बढ़ावत हियाँ बैठी। हे सासू अम्मा, ऐसा कहे कौनो जरूरत नहीं, तुम्हार बेटवा आही, ऐसे ना कहा करो। उनहू फिर सोचत होइहैं, अब उनके का गलती बेचारा के, हैं? लड़िका बच्चा हमरे नहीं होती तो उनके का गलती है? हे सासू अम्मा, हमार गोड़ पिराते, जेठानी जी से दबवाई देतू। चलो, इनके दोनों के गोड़ दबाई दिया तई, तेल लाके मालिश कर दिया। अच्छा ठीक है सासू अम्मा, हम अबहिन तेल लेके आए थे। तुमका दोनों जन का कौनो दुख तकलीफ हुआ, तुरंत हमका बताओ, तुरंत। अच्छे से ती मालिश कर दिहा। हाँ, हाँ, घबराओ ना, देख हम कर दे, पापा सारा वैसे। कैसा लाग रहा छोटका जेठानी सेवा करवावे मा? अरे मंझिलाई जेठानी हमारी, बहुतै नीक लागत, बहुतै नीक लागत है। अगर जेठानी देवरानिन का सेवा करे लागे त फिर का नहीं? अब करी है ना, अब का करी है? अरे इनहू बढ़िया फरी फुलाई होती तो काहे ई नौबत अउतई? हाली हाली अच्छे से लगाए रहा जेठानी। हाँ? चला इनके करी भाई हुआ तो हमारे कर दिया। लियो, हाली से पैर फैलाई दी ना, अच्छे से ग्वाड़न मा मली में लगाई दिया। अरे बनवारी के महतारी, आ बच्ची सुंदरा, कहाँ रही इतने दिन से? बहुत दिन बाद आई हो। अरे बनवारी के महतारी, ई का आया देखित हो? ई जौन है कि जेठानी देवरानी के सेवा कर रही। अरे बहिनी करिहैं, ये करिहैं ना तो का करिहैं? हमारी दोनों पतवाह बढ़िया फरी फुलानी है। इनके का जानी कौन करम किस्मती है कि एक ठे नाती नातिन हमका नहीं दे सकी, एक ठे पोता पोती की घर में बैठ के खेलाई। आज 10-12 साल बियाहे के होई रही, त का करी फिरी? नौकरशाही करबई करिहैं, दोनों देवरानी के सेवा करई। यह त भाई गलत है, यह हमका नहीं नीक लागत कि जौन है कि अरे बिचारी को के नहीं भगवान दिहे तो इका मतलब थोड़े कि तुम पाँव तक का मिंजवाई लियो, ग्वाड़ा तक का। अरे खाए पिए के बात अलग कि रोटी दाना बनाई दिए, आ गरु बाल्टी वाल्टी ना उठावे के चाहिए, काम धंधा ना करे के चाहिए, वो बात तो मानित है, लेकिन अब ग्वाड़ा तक का नहीं कहू मिंजवावत है कि जौन है कि जेठानिन से ग्वाड़ मिंजवावे कहू। का सुंदरा, तुम हियाँ हमरे घर के पंचायत करे आयु कि हियाँ हमसे मुलाकात करे आयु? अरे काकी, अब हई घरवा खाली है तो करिया देती हैं, अब इनके परी तो हमहू पंचे कर दिया बे, का है एमा? इनके काहे परबई करी, काहे फरिबई फुलैबे करिहैं, तो हमार पंचन का नंबर है नाई, तो नहीं सासू अम्मा? सास तो सास है, लेकिन देवरानी वही तनकी। अरे काकी, तुम्हरे घर में चार पतवा, चारी अलग अलग हैं, आ चारी अपनी अपनी जिम्मेदारी समझ नहीं। हमरे घर में आवे तीन जनी, हम यक्के में है ना, तो तीन जनी एक दूसरे के साथे मिले काम करे के चाहिए ना। अब इनके कुछ होई होई तो का हम पंचे ना सेवा करबे? काहे परेशान हो काकी हो? हाँ, हाँ, जान ली ना, देख ली ना, इनके हुई होई तो जरूर सेवा करिहो। तुम्हरे पंचन के बताने से पता चली गए, पता चली गए ना सुंदरिया। हाँ? अरे जेठानी, तुम लगाए रहो ग्वाड़न में तेल। Hello, hello. हाँ बिटिया, का होई रहा? ठीक ठाक हो बच्ची? हाँ अम्मा, हम ठीक ठाक हैं, बताओ। और बिटिया, सेवा पानी होई रही घर में कि नहीं? खाए पिए के ध्यान रखे रहो ये बीच के हालत में। अरे अम्मा, तुम पूछो ना, सेवा पानी तो हमार जेठानी बहुत कर रही। हे बिटिया, समधिन से बात करे का है। अच्छा, अच्छा, बात कराई था, हैंड फ्री करी थे, बात करो। हे सासू अम्मा, हमारी अम्मा ही बात करी है, हैंड फ्री करे हैं, लिए बात करो। हाँ समधिन, नमस्ते है। अरे समधिन, कही तरह है ना कि बिटिया के गोद भराई करवाई लीन जाते हैं, गोदी वोदी भर दीन जाते, ती सामान वामान सट्टा उट्टा खरीदेन लइके चली आई था, चार मेहरियन का बटोरी के अपन जौन है गोद भरवाई दे तू। अरे समधिन, तुम तो हमरे मुँह के बात छीन लिहो। चलो फिर काल बैठवाई दीन जाए, ती अपन जौन है कि चार मेहरियन का बुलाई के और ले आ सामान सट्टा, अपन गोदी भरब तो जरूरी न रहा था। अपनी मंझिलैया पतोह कहिया नैहरे वालन का फोन कर दई, वो अपन ले आवे सामान सट्टा। ठीक है समधिन, यहाँ है, हम कहन कि पूछ पाछ ले तो फिर अपन खरीदी बहन सामान। का काकी, हमका अकेला में बोलाए हैं? अरे अउ जनी तो उबे नहीं भाई, कैसे गोद भराई करा जाए? अरे बस अउती नहीं हुई है, बस बोलाए ली ना। देखो बड़की कहिया कह दे मोटकी का कि आरती थरिया वरिया सजावे, लइके आवे अपनी दोनों पतोहियन के, आज आरती उतरबे, कतनी सुंदर लगती है हमारी पतोहिया। अब देखा पेट थोड़ा थोड़ा दिखाए लाग। या वही साड़ी आही जौन दिना रहे पहिने, कह दे। अरे सासू अम्मा, आपका आशीर्वाद समझ के वही साड़ी पहिरेन, अपने मइके वाली नहीं पहिरेन। हमार दूनो पतोहिया हमार मान सम्मान कत्ता करती कि देखा हमरिन दीन साड़ी पहिरे, जबकि इनके दीने जौन है नैहरन से दुन्हन की बढ़िया बढ़िया साड़ी आई। कहू के नजर न लागे, आरती वारती उतारी दे, काला टीका लगाई दे दुन्हन के, तब तक मेहरिया अउती हैं। अरे मोटकी, आरती थरिया लाया, करिया टीका लाया, लगाई दे दुन्हन के। ये कंडीशन में है तो सबई कउ नीक लागे लागत है भाई, धीरे धीरे चेहरा खिली आवत है, उभरी आवत है। का जानी कहाँ का रहि गए हमार पतोहिया, सुनत नहीं ना। कहाँ मरि गई रहा दिया, तनी देर होई गई। बस सासू अम्मा अउते रहेन, हम कहेन थोड़ा धोती बदल लई, बस वही मइहाँ थोड़ा देर होई गई, हम कहेन चाचे मेहरिया अउती हैं थोड़ा। आरती के थरिया गिर गए तोरे हाथ से, अतने शुभ काम मइहाँ। अब तो तई कर रही जा बहिने, घर से निखारे पर यही लग गए। अरे नाहीं सासू अम्मा, जानी बूझ के नहीं गिरानी, का कहत हो? आज शुभ घड़ी हवै, आवा चाठे नातेदार मेहरिया इहाँ सब देवरानी के गोदी भरे का है। अब काहे ए बीत कहत हवै आज न घर से निकारब? तुम तो 9 महीना का टेम दिहे हो ना अबे, अबे तो टेम तो हुए दिया, अबे काहे घर से निकारतू? आरती थरिया रख, रख चुप्पे ऐसी, हम कइ लियाबे जौन करे के, निकर हमरे घर से निकर। शुभ काम मइहाँ अशुभ, अशुभ अशुभ करा करा जब देखा जब एके हाथेन से। थरिया कसा गिर गए तोरे हाथे से। अरे ठीक है तो है सासू अम्मा, हम तो जेठानी जी का बुलवाइन नहीं चाहित रहन, सोचे रहन इनके कमरा मइहाँ बंद कइ दिया, बैठी रहा, इनके नजर हमरे पंचन के ऊपर ना पड़े के चाहिए। हाँ नहीं तो बांझी नहीं हवे। अब हमारी अम्मा तो फोन करके कहिस रहे कि जौन है कि सामान अमान पठवाई दई तो उनके नजरन में अपने जेठानी के देखायो ना, अब बिल्कुल जौन है, अब तो जेठानी अपसगुन कर दई, तो बिना मतलब का इहाँ इनका बोलाए, हम तो पहिलवा ही कहेन ना, भीतरे ना बोलायो इनका, बहरवा बोलायो ना, चाहे मेहरियन का बीच में। बतावत है भला, कितनी सेवा करत है बेचारी इनके, कहीं भी ते बोलती हैं। हम तो ना रुकब इनके घर में एक मिनट। हम कही थरिया रखी दे, निकल लिया चुप्पे। अरे सासू अम्मा नकटीनी है, नकटीनी। अब का करें, अब जौन है कि इनके लड़िका बच्चा होता है नहीं, तो हमरे इन पंचन के माथे जीती है, अब का करें? हे सासू अम्मा, रह दियो, आज के दिन ना निखारा अबे। अबे सबका आई हमरे घर से मेहमान बोलाया है, आज ये हमारी अम्मा तो का कही है, अबे घर से ना निखारा। हमरे मन से धुआ नहीं ना बे, उई कम से कम आए जाए दियो, कहाँ का जाबे फिर हम, नैहरे का लइके मुँह जाई हम। निकल ले नहीं, अब एक लात मरबे, भड़ाक से गिरी है जाए वैसी। चाहे जहाँ का जा, हमसे मतलब नहीं ना। अपसगुन करे आई हियाँ, बतावा भला, अतने शुभ घड़ी में यहाँ आरती थरिया गिराए दीस, काल का ऊ कौनो अपसगुन कर दिए, इके निर्बंसिन से, हैं? कौन जौन है नजरा पर अब खराब है, चल निकर, काम धंधा सब होई जाई। छोटकी पतोहिया आ मंझली पतोहिया, अपने अपने बहिनिन का दोनों बोलवाए लिहा। अरे सासू अम्मा, टेंशन ना लिया, हम अपनी बहिनिया का बुलाई लिया, डिलीवरी निपटवाई दई हमारी। नहीं सासू अम्मा, मोह सासू अम्मा घर से ना निकाले, कहाँ का जाबे हम? नैहरे में यहाँ ठेकान नाई, कहाँ का जाबे हम? ई बीत के आता ना, 8, 10, 15 साल बियाहे होई गई, अब थोड़े नैहरे में रहबे। हम कहीं निकल ले नहीं बहिनी, अल्लाह भाग से पड़ जाइए है लात, अपन डेरा डमर उठा निकल ले हियाँ से। तो भैया बाबू बहिनी हो रे, अब एक ही पार्ट है, दूसर पार्ट में एक वीडियो आई, आप लोग कमेंट करिए तो एक अगला पार्ट जरूर आई। अब देखे आगे सेकंड पार्ट में आवे वाली स्टोरी में का होता है, आप लोग जरूर जौन है देखे, कमेंट करके बताए सेकंड पार्ट आवे के चाहिए कि ना आवे के चाहिए। तो हम सेकंड पार्ट जरूर जौन है बनौबे, थोड़ी देर बाद भेजबे अबे। अब बाकी जाइत है, जाइत बहिनी होरी, अब का करिए, तना अपमान थोड़े सही सकी था, बैग उठा के लेके जाई तो चाहे जहाँ का जाई, जाबे तो हइये। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। जाइत, कहूँ तो जाबे करब, अपने मनसवा से मिल लई एक बार, खाली हम मिल लई बस, बाकी अब कौनो मतलब नहीं हमका। इतना करे न इतना सब कुछ, लेकिन हमार देवरानी बताओ आज ही बीती बोली रही, अपसगुनी बोली रही हमका, अपसगुनी। कितना सियावा अपने देवरान के करेन, गोड़ तक का दबान, तेल मालिश सब करेन। हाय रे मोरी मैया, सासू अम्मा लाता ना मारो जाइत अच्छा। हे सासू अम्मा, एक बार अपने बेटवा से मिल लिए दे तू, उनसे आखिर बताई तो दई, बताई दई कि हम जाइत है। जब तुम चाहत हुआ इतना, हम इतना करेन सबके खातिर, मर मिटेन अपने परिवार का, बहुत मोहाइत, बहुत चाहित, अपने मनसेधू का बहुत चाहित, लेकिन एक बार हमका मिल लिए दिए, बस हम चली जाबे, सबकी जिंदगी से चली जाबे। हम सबका खरकित, अपने देवरान का खरकित, तुमहू खरकित, हम चली जाबे, लेकिन अपने मनसवा से एक बार मिल लई बस। कहाँ है, बुलवाई दिए एक बार बस। अरे जेठानी जी, इतना बेइज्जती करे पहिया नहीं जाए रही हो। जेठ जी पहुड़ी अपने कमरवा में, बोलाई कहाँ तो? अब जेठ जी का करी हैं? अब सासू अम्मा तो पहले कही दीन कि भाई जौन है कि हिस्सा न दियाबे, बेदखल कर दियाबे खेती में यहाँ घर में, तो ई तो वही बोले न, हम करबे का करें बेचारा वो। अब जइहें तो जा दिए, जेठ थोड़े रोकी हैं, अच्छा है ना मन माने तो भाई बोलाए के देख लियो। जा, हमार बेटवा के जमीन जायदाद घर दुआर चाही, तो तोइका लइके का चाटी का आवा, तो तोरे पीछे घूमी। एकदम सही पते के बात कहे सासू अम्मा। अभी इनका लइके का चाटी? अरे इनका लिया है तो भाई जेठ जी का जौन है घर दुआर कुछ ना मिली। बात तो सही है, तो काहे वही इनका लिया है, दूसर बियाह ना कर लिया है, नीक नीक दुलहिन पाई जइहैं दुलहिन। ए देवरानी, ऐसे ना बोलो, 10 साल का, 15 साल का हमार उनके रिश्ता हवै, ऐसे थोड़े लगाव होई गवा है, प्यार मोहब्बत, ऐसे कैसे कोई छोड़ी दई? एक बार सासू अम्मा बोलवाई दी, अच्छा भीतरे से हम मिल लई, खाली बताई दई उनसे, बस चली जाबे। तो बहिनी होरी जल्दी जल्दी कमेंट भैया बाबू लोग करत जाओ, अगला पार्ट के बनाई कि ना बनाई, फटाफट कमेंट करो।